जानत है बिट्टी? हाँ। कल्हियाँ हम अकेले ही आए रहे हैं, थोड़े खोद पाए रहे, यही बरे आज तोका लइके आई यही, खूब मजे के दुनो जने मिलके ई बोरिया भर लेवा जाए, ठीक है? चला, ताकि ठीक बा। 5-6 दिन के फुर्सत होइ जाए। भाई, खोद, खोद। अरे आरा के ओठ लाली लगवलू, बलिया के बाली, नवादा के नथुनी, कौना जिला के जलेबी हाउ, बोला सुगिया। अरे आरा के ओठ लाली लगवलू, बलिया के बाली, नवादा के नथुनी, कौना जिला के जलेबी हाउ, बोला सुगिया। ए! बोलो। हियाँ बैठ के खाली गाना गाई जाता है, का आलूयो रखावत है? आलू एकदम बिल्कुल क्लियर रखावत है, एकदम क्लियर, ठीक है। क्लियर नहीं। हाँ। अच्छे से रखावा, अच्छे से। हमार जौन आँख है ना, वो सीसीटीवी कैमरा है, ठीक बा? हमरे आँखी में पूरा रिकॉर्ड हो जाता है। अगर केहू चोरी करे, एमन रिकॉर्ड भरे, ऐसे घुमाओ बटन, सबके चेहरा दिखाए लागे। हाँ, तो हियाँ अगवा बैठ के गाना गावत है, रच के है, पिछवा घुमा के मुड़िए देख लेवा करा, पता लग हियाँ बैठ के अललात रहा, पीछे कौनो खोद के लइ चला जाए। शंकर भगवान के नाईं हमरे तीन आँख बा, ठीक बा? दू ठे सामने, एक ठे पीछे। अगर पीछे से केहू आए चोरी करे ने, हमार तीसरी आँख ओका पकड़ ले। अगर एक्कउ गवा उखड़ा, एक्कउ आलू गना, तो बोटियाई डाल तोहका, हम जौन अललाई बैठा है हियाँ, अब बाली और कजरा लगावत है। अरे माई, तू जानत हू, गवा आलू के बातें छोड़ा, एमन खेतवा में से ना केहू एक घसिया मटियो न ले जाए पइहें। हाँ, ई बदे बैठाए है तोहका। हाँ। हाँ, ठीक बा, अच्छा से खावा। अरे आरा के ओठ लाली लगवलू, बलिया के बाली, नवादा के नथुनी, कौना जिला के रसगुल्ला हाउ, बोला सुगिया। का बचवा, का हाल बा? हाल तो एकदम ठीक है, लेकिन चाल गड़बड़ बा। तू आपन जवानी बर्बाद करत बाटा। अब भरी दुपहरिया में खेते में बैठे बाटा। जा कतौ स्कूले के लगे लौंडिया बाजी करा, मौज मारा, हियाँ का करत बाटा, हैं? का बताई काका, हमार जवानी बर्बादे होता है। अगर तोहरे का बहन सही नहीं है, हमसे बियाह करा देता। अरे तोसी सारे बोला बेकार बाटे। नहीं तो हमार जवानी बर्बाद हो जाए, का मतलब निकले? उल्टा सीधा बोलत बाटा। हम ई कहत बाटी बेटवा। जल्दी कहा जवन कहा क्या है? जा तैयारी फैयारी करा, पुलिस के वर्दी फर्दी चढ़ावा, कहाँ हियाँ घमवा में बैठे बाटा? हम ना एक दाईं आर्मी के भर्ती देखे गए रहे, एक बार पुलिस के भर्ती देखे गए रहे। अच्छा। हाँ, भय ना घरे कुल पैसा बोर दे रहे, तब जानते हैं घरे से बचे के लिए ना गए मार्केट से नकली वर्दी लाके पहन के पुलिस बन के अपने घरे दिखाए। हमरे घर वाले हमका मार देन, तब से अब कुछ नहीं करित। अगर वैसे मत तो है ना, असली पुलिस वाले पकड़े होते ना, मार धार पिछोड़ा एकदम लाल कर देते जैसे टमाटर। असली पुलिस वाले ना 2 रुपये की चाय पिया देते ना, हमका कुछ नहीं बोलते ना। अरे, वो सब छोड़ा, हियाँ का करत बाटे खेतवा में? हियाँ ना आलू रखावत है, हमरे माई कही ने, हियाँ बैठ के आलू रखावा, और एक्कउ आलू, एक्कउ गवा, केहू लेने जा पावे। जा यार, तू कौने जमाना में जियत बाटा? सरी आलू के चोराया? आलू फालू आजकल केहू पूछते नाय, मंडी में बोरा ही बोरा गिरा देते, केहू छूते नाय आलू फालू। मतलब आलू कौनो महत्व नाय बा, आलू सस्ता न बा? अरे एकदम गंधाए की भी आलू राव, केहू पूछत नाय मंडी में। एक काम करा, तोरे 10-20 बोरा होए ना, हमरे घरे पहुँचाए तो काका। अरे काका, आलू के जब कौनो मतलब नहीं जानते हैं। हमरे बा ना, हमरे हुए एक्के कट्टी बाटे। हाँ, तो जब कौनो मतलब बा ना, एक्के कट्टी हमका दे दे। अरे तो ठीक भैया, तू रखावा अपन, हटा जाई हम अपन कौनो काम धाम करी। हाँ, जा, जा। अरे लम्हुआ के लाली लगवलू, चांदा के ओठे लाली, नवादा में जालू, गोरिया काहे तू खालू आलू, नवादा में जालू। हमरे उहाई लाग चलते ही फर्स्ट क्लास, अब सोब आलू सालू भाड़ में जाए। हमरे माई कहिया रखावत है, हम कहते अब रखावत है, काओ देखत है हम काओ करत ही, अपन फर्स्ट क्लास ही सोब, अब मन ठंडा तब खूब बढ़िया जैसे लागत बा, एसी लाग बा, एसी। अपन ही नारी में ओलर जाब, बढ़िया से मजा लेब। कौनो चीज नया नया खाए के मिलत है ना, तो ओकर मजा अलग ही रहत है। एकरे के हम गवा बहुत मोट मोट देखात बा, एकर मतलब है अलुओ खूब मोटा ही मोट होई। चलता ही मजे खोद लेब। दूर दूर तक देख ले, कौनो आगे पीछे देखात नाहीं है, नाहीं त गाँव के मनई कौनो जाए लेस देई। चलता ही अब बढ़िया से विस्तार से बैठ के खूब ढेर के आलू खोद लेबई। आज हमरे हियाँ रात में बरे कौड़ा, और उहीं कौड़ा में आलू मजे के भूंजब और रात भर आलू खाबई। अब तो एकरे खेते में हम सोच ले हई, जय दिन आलू रहे, तय दिन आलूए खाबई। हमरे हियाँ खाना पीना एक न बने, पूरा परिवार मिल के वही आलू खावा जाए। हमरे पापा एक तो बेचारू वैसे इतना गरीब हैं, कहाँ से पइहीं इतना पैसा कि 30 रुपये, 40 रुपये किलो आलू खरीद खरीद लेके अइहीं। गवा देखे में इतना मोट मोट भैंस है, आ आलू इतना छोट छोट पड़ी बाटे। धा तेरी की, कौनो बात नाई, में फ्री का आलू है, चाहे जैसे ही रहे, अपन पाए यही खोद खाद लेई। खुरपा लिए होई त ज्यादा बढ़िया बनत, हाथे से उतना बढ़िया नाई बनत खोदत। ई कौन आटई? अरे बाप रे बाप, ई त उहई दहिजरक नाती है, जौने खेते मा आलू खोदत हई हम। इनकरे रखाए नदीगाड़ू कौन फायदा, अपना चारों टांग छितराई सोवत हैं। इनकरे खेते में आवे, चाहे केहू ट्रैक्टर से आलू खोद लइ जाए, चाहे कौनो जानवर ओढ़ियाई डाले, और चाहे मनई खोद के लइ चला जाए, इनका त कौनो फर्क ही न पड़े। काहे जान पही के खोदत है के नाई, ये त जैसे लगत है बेहोश भा हैं, बेहोश वाली दवाई खाए हैं। देखा राँची के नदीगाड़ू के, ऐसे मुँह फैलाए सोवत हैं, कुकुर बिलार आवे त इनकरे मुँह में हग मूत के चला जाए, पता न चली। लेकिन ई बेचारा मुँह काहे बाई सोवत है? अच्छा, रात भर से आलू रखाए होए, एकरे लगा होए भूख, इही बरे ई मुँह फैलाए बा। एक काम करत ही, एका बेचारे के ना आलू खियाई देत ही। खात पड़ा रहा। अब हम जल्दी जल्दी ओढ़िया ओढ़िया खोद लेई, नाहीं त उठ जाए ना, त हमका यहीं लतियाए लतियाए के मारे। देखा, दूर दूर तक लुइया नाहीं देखाती है, आ गवा इतना मोट मोट बाटे। खोद के त रहब चाहे जौन हो। अब हाँक निकलत बाटे बड़ी बड़ी आलू। जितना खोदे है, इतना ही लेके भाग लेत ही। नाहीं पता चला भाई, नींद से उठ जाए, त हमका यहीं लागे लाते मुँह का मारे। एक काम करत ही ना, 5 बजे आउब, आ बोरिया लइके आउब, खूब मजे खोद के लइके जाउब। ए ननका हे, चल खाना खाए ले, तब रखावइ आए। ननका, के सुनत ना बे ई? दहिजरू को नाती। अरे मोरी माई रे माई, ई त कुल जवन है अलुइया खन लेहे बाटे गवा बगल कई के। ये नदीगाड़ू मुँह में आलू लेके सोवत है ना। हे पगला, हे। रुको, ऐसे ये ना मानी, ऐसे। हे रे, ये बरधवा, ए, उठ, उठ जल्दी। माई के हमका आलू खियावत हुआ। नदीगाड़ू, हियाँ तोहका आलू रखावा बिना हम पठाए है, सोवा बिना रे। माई, का करी, हमरे अंगुआई लाग गई, सोई गए। होवा देखत है? का भा? कुल आलू खन लेहे बाटे, बड़का बड़का निकाल लेहे बाटे, गवा बगल कई के मुरई सुरई कुल उखाड़ के फेंक देहे बाटे। करे कौन आए रहा? ई आलू मनई नाई खने, नहीं मनई केहू नाई आए रहा। हम अपने आँखी से देखत हई, जंगली सुअर आए रहा होए, उहई खाए बा आलू। अगर सुअर आए होतई ना, हाँ। तोहर गांड फाड़ देतई। मतलब हमहू खा लेत। और का? तब माई हियाँ केहू तो नाई आए रहा, हम एकदम बढ़िया चारों ओर लखत रहे। याद कइले के जान केहू आई होए। माई जब हम जागत रहे ना, हाँ। उन्हीं रामलाल आए रहन बुढ़ऊ, आए रहन कहन बेटवा, अन्ना से परेशान है, आलू उलू के खने ना। ओ आए रहन? हाँ, वो आए रहन। तोहका और कुछ कहत रहन? कुछ नाई कहन, आलू फालू फालतू रखा होता, चला घरे। अच्छा, एकर मतलब है उहे नदीगाड़ा खने से। माई अब कैसे कही, वो तो सही आदमी है ना। सही आदमी है, मुँह बाई सोवत बाटा, का तोहका पता चले? यहाँ नहीं, इहे पे तो कहत रहे कि रखाया, जवन आए चारों कहती, तो मुँह बाई हियाँ सोवत है। चल जल्दी ओकरे घरे। तू जाना, हम का जाई? नहीं, तहूँ चल। चल, तैं देखे रहे ना, तैं बतउबे। चल जल्दी। हाँ, हम देखे रहे। हाँ, चल जल्दी, चल। एक तो सरवा कच्चा ही दूध पी लेइत है, पेट पिराए लागत है। अब एका रोज गरमाई, तब पी। कुछ समझे नाहीं आवत बाटे। कहो हे रामलाल हे। बोला। अरे बुढ़ाई गया है, कम से कम अब रच के लाज शरम कइ लेता। केथा के लाज शरम आ? केकर हम बहन बिटिया लेके भाग गए जो लाज शरम करी? अरे जवन चोरी करत है। के करे से चोरी? के करे से? अरे हमार आलू खन लाया ना चोराई के। अबला, अबला इनका देख लिया। इन्हीं में आँखी में झूर झोंकत बाटिन। के चोरी करे से केकर आलू? ऐसे गेगलात हा जैसे कुछ जानबे नाहीं करते। अरे तो बताबू भाई केकर आलू? अरे तू चोराया हमार आलू। ए देखा भगवान कसम खाए के कहत बाटी, हम केहू के हियाँ चोरी फोरी नाहीं कर, केहू का आलू हो सरी आलू चोरी करा। हमरे मुँहे में आलू डाल के आए रहन, हम सोवत रहे ना, हमरे मुँहे में आलू डाल दे रहन। हाँ, डारे तो रहे ससुर न्याती, हम थोड़ी, हम गा रहे, दुपहरिया में रहन कहे, बचवा चला जा छाहे, हम तोहार आलू फालू ना चोराए बाटी। हाँ, तुम्हार बेटवा सोए के तुहिन खन के लेके आया है। अरे हाँ, लेके आया तब बतावत बाटू। माई रे, ए हमका कहन बेटवा तू आलू का रखावत हा, आलू सस्तान बा, आलू रखाए कौनो मतलब नाहीं ने, तू जा घरे, हमका बहकावत हन जौने है ना चोराए ले। अरे हाँ। नहीं, एकर मतलब का हुआ? है हो, तू हमरे बेटवा घरे भेजत रहा बहकाई के? अरे, हमरे सारी में पूरा आलू गंजा बाटे। अगर तोका ताजी आलू, नई आलू खाए के रहा, तू मांग ले होता, हमसे तोका न देत, बतौता तू। अरे ससुर नदी का करे, हम मांग ले, हम भिखारी थोड़ी बाटी। तोरे शरम ना लाग, बुढ़ाई गया, बार पाक गबा। अरे कम से कम एकर लिहाज के होता। अरे तो अपने बेटवा के समझावा नहीं, चूल्हे में इनका फूक देबे। हम चोरी नहीं करे बाटी। मान ला तू आलू खना ठीक है, और ओकरे बाद चारों ओर गवा फैलाए देहा, बेकार कइ देहा, ओकरे बाद हमरे मुँह में आलू भर चलाए, बतावा। अरे! अब हमार सांस रुक जात, हम मरे न जाई। अरे ससुर नाती, हम चोरी करे ना बाटी, का हमें फालतू परेशान करता थिया? नहीं, तू कहबे का कि हम चोराए बाटी? तू देखू अपनी आँखी। हमार बेटवा देखे रहा ना। जब देखे सर तो कुछ पकड़े से नहीं हमें। काहे तू मेरे खेत में गा रहा? हाँ? काहे गा रहा? तोरे खेत में ना जे रहे, मेड़ धक जात रहे, जानू कि नाहीं। कैसे झूठ बोला तो हमार बेटवा बताए कि हमरे लगे बैठा रहन, हमका कहन जा घरे तो। ये हमरे लगे कम से कम 5 मिनट रहन, हमसे बात किहे ना, ये पूछा है। अब मतलब तोहरे खेत में केहू बैठ लेस, वही आलू चोराए सा। 500 क हमार नुकसान भवा बाटे, जितना कुल दहजे है, लइया पैसा निकाल जल्दी से। का करे हम दे पैसे? अरे भैया, नुकसान करे है ना। नुकसान हम करे ही। अब ये बुढ़ऊ हमर पाद चूहा। समझाए ले अपने बेटवा के, उल्टा सीधा ज्यादा बोलत बाटेन। हमार बेटवा गायक है, गायक, तू का जानबा, उ गाना गावत है। अरे ससुर माछी मरही है, गाना फाना कुछ न गाय पइहीं। नहीं, जब तू चोरी किया है, तोरे बारे में उल्टा सीधा हम गाना बनाई गाउब। हाँ, तू जा गावा, जा, जा, हाँ। जा गावा। तोहार बेटवा सरवा नंबर 1 राछत है, हम जानत बाटी, ये सरवा कौनो लड़की फड़की के दिन होए आलू खन के। अरे उ सोई के रहा, गया चुमार के चोराई के खन के लेके चला आया, बतुन्नी करत है। आज के बाद अगर देखाई गया हमरे खेते के डाँड़े ना, टंगरी तोहर हम तूर देबै। तुहू से जिन देखाई परू हमरे मेड़े फेड़े किनारे से। हाँ, के जात रे तोरे खेते में? अब तू नहीं, धनिया खोटे पहुँची रहा तू। हाँ। अगर हम सोवत ना होइत ना, तो फिर तोहका बताइत, तोहार ये जौन पिछवाड़ा बा ना, एका हम बैंड बाजा बनाई देत मार मार के। ए जौन तोहार थोबड़ा बा ना, एका हम ढोल बनाई देत, जान ल बच्चा तू। माई तू चला, हम खेत जौन है रखावत रहब, इनका पकड़ा फिर बताउब। हाँ, हाँ, ठीक है। जा, जा, देखा जिन पर जा, हमरे दुआरे मोहारे खेते बारी में, हाँ। अगर चोरी करब त आउब। हाँ, हम करब चोरी सारे, अब कियो न हाथ पूरे खा ले जाओ, बारदा सारे। हम कर रहे चोरी, यहाँ ते देखे रहे। फालतू बकवास जिन करा है, जौन दुधवा गरमावत है ना, बस जरते से मुँह में डाल दे, तोहार आँतिया उतिया सब जर जाए। तोहें पता केथक दूध आयो? हाँ। तो कुकुरी के दूध आय। चाहे जेथक दूध होय, गरम त बा ना? गरम बा। डाल दे बार अपना पूरा बार झर जाए, टकला हो जाए सारे। फालतू बकवास जिन करा बुढ़ऊ, ना तोका उठाई के ले चल बबे, उठाई के। ससुर नाती, मतलब ताकतवर बाटा, जबरदस्ती करबा, हाँ? चोरी दूसर के करे, देख लेबा कर तब लगाओ करा इल्जाम। बरधा सारे चला ही हमरे हियाँ, मुँह उठाई उठाई। आखिर एकर आलू के चोराएस है? ए, के चोराएस? जब से इन्हन दुनों महतारी बेटवा हमरे ऊपर इल्जाम लगाए बाटेन ना, तब से जान ला हमार करेजा थर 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 कांपत बाटे। जब तक हम पता ना लगाए लेबै एकर आलू के चोराएस, तब तक हमरे दिल के चैन नाई बाटे, सुकून नाई बाटे। इतना हमार बेइज्जती होत बा, हम काव बताई। जब तक हम चोर पकड़ ना लेब, तब तक हमरे दिल में कल नाई बाटे। चलत बाटी एकरे आलू खेते में चुप्पे से ओलर जाबै। जे यहीं आलू चोरी करे, उनका पकड़ लेबै, तब उनका ससुर के देखाउब असली चोर के है, जौन महतारी बेटवा हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत बाटेन। जानत है बिट्टी, हाँ। कल्हिया हम अकेले ही आए रहे हैं, थोड़े खोद पाए रहे, यही बरे आज तोका लइके आई यही, खूब मजे के दुनो जने मिलके ई बोरिया भर लेवा जाए, ठीक है? चला, ताकि ठीक बा। 5-6 दिन के फुर्सत हो जाए। बैठ, खोद, खोद। खोद। अरे, इनमें हम खोदत ही, कौन बड़ी, कौन छोट, जब पाउब तब तो। हमका तो एको मिलते ही नहीं है। अरे, तोका ना मिले, तू खाली खान तेज आ बस एक टाठी। अब हईं आलू पाए जाबू तो लबर लबर के कुल खाए न उबू, हमहू सके न छोड़बू। इसे आलू में सही में बहुत कम पड़ी बा। हाँ, तो खाए में पीछे थोड़ी हटबे। हाँ, खाए में का करे पीछे हटबू? अब हम चलू जाओ। अरे, आराम आराम से बोला, मान ला केहू आगे पीछे होई, सुन उन लेत हो। ये देखो यार। हाँ, हाँ, खोद, खोद, धर, धर। बड़ी, बड़ी धइ ले। हाँ? नाही, पेड़वा के अंदर अंदर जाइए, पता ना चले के उचारे बा। हाँ, त अंदर अंदर से लाई ले, ऊपर जाए जरूरत नाही बा। खोदे रहो, खोदे रहो। अरे बाप रे, हेया देखे, हरिया देखत है, जौन बड़ी बड़ी बा। और दूसरे वाले में इतना बड़ी बड़ी और का, अपने पापा रे कुछ दिन की छुट्टी हो जाए, बाजारे ना जाए पड़े। हाँ, कि नहीं? हाँ। बहुत अंदर अंदर आई। अब की बार आवा जाए ना, खुरपा लेके आओ। खुरपा लेके आवा जाए, नहीं फरुआ, वही से खोदब कुल। ट्रैक्टर ले आए हो, हाँ? बुलडोजर। एक काम करा, हाँ। बस करा, बस करा। बहुत जौन पाए हो, जल्दी ले भाग चला, फिर रात की आवा जाए। तू समझे, तू नहीं मान ला, तू पकड़ कर लेता हो। चला, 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 चला। इतना तब बहुत हो गया है। चला, भाग, भाग, भाग। कहू। आए, तोहरे आँख फूटी बाटे, दिन दहाड़े देखत नाहीं हो, हम लकड़ी बीनत ही। अरे, तोसे पूछत याद के साथ दीदा फोरत ये, तोहार फूट जाए बुढ़ाई दाई त। हाँ, तो काम बतावा ना, कौने काम से आई हत गऊ? हम सब तोहरन काम से आई रहा है, अगर तू ना चाहत के ना, चल बेटी, चल। चल। हाँ, तो बोला भैया, बोला। सुनता ही तोहार आलू चोरी होई गए। अरे बिटिया, सही कहत बाटू, का जनी कवन रंड़वा भतार गाड़ी दिन दहाड़े हमारे आलू चोराई लइ जात बा, खन लइ जात बा। अरे हम तो भगवान से यही मनाउब ना कि जैसे ही खाबू वैसे ही निकले। हे काकी, जाने चाहबू तोहार आलू के चोरावत बा? हाँ बिटिया, जाने तो चाहित है, तनी बताऊ तू ना, तू देखे रहू का? बतावे के तो बताई देब, लेकिन हमार दुनो बहिन के नाम ना आवे के चाही। अरे नाही, नाही आए, बतावा तू सभी के चोराए। जौन रामलाल काका हैं, ओनहिन देखे तोरे खेते में ना बोरिया लइके हाथे से फरुआ से ओढ़िया ओढ़िया कुल आलू बटोर के बोरिया में भरत आए। हम सब देखे कहे चली बताई दे तो का नाहीं उल्टा सीधा दूसरे के ऊपर शक करबू, दूसरे गरियाबू। इहाँ दहिजरा के नाती रोज हमारे आलू खनत बा। अबे जानता हूँ बिटिया, काल हम अपने बेटवा के लइके गए रहे, ओरहन देत रहे, कहा जब देखू तब कहू। उनकरे घर में ऐसे ही बड़ी बड़ी आलू, इतना मजे गांजी रहे, कहूँ आलू के पराठा, कहूँ रोटी में भर के आलू, कुछ न कुछ उनकर की नया नया रोज बनता ही बाटे। हम कहे कहाँ से इनकर इतना पैसा ही फरात होई कि खूब बनावता, कहे हमरे पास पैसा बा। अरे बुढ़वा नदी गाड़ा मराई ले आए बाट। आ गया तू, आ गया तू, हमार रोज ही आलू खाना तो खन के ना खाना हमारी घरे घुस गया तू। अरे पहले बतिये सुनबू। का भा? तहार आलू के चोरी करत ना, जान हम पकड़ लीन बाटी। हाँ, तो हिंट करा के बतावत बाटा है दूसरे के। अरे हम ना होई। तब के है? पहले देखा वीडियो। क्यों रे? देखा? ए नहीं, दुन्नो बहिन हईन, जवन तहार पूरा आलू और चोरी के खनत बाटी। देख ले अपने आँखी, तू और तहार बेटवा हमरे ऊपर झूठे शंका रहत। अरे हे काकी, एका दहिजरा के नाती छीन रहवा तू ना जनबू। बुढ़ाई गवा है नदी गाड़ू, लेकिन सहूर एक पैसा के नाई ना। बुढ़ाई दाई चोरी अपनो करता है और वीडियो का जनी केकर बना के एडिट के हमका सबके उल्टा दिखावत है, जानू। अच्छा तू बतावा, केहू के चेहरा मोहरा बदला जा सकत है? हाँ, बदला जात है, एआई से बदला जात है। अरे एआई फेआई हमसे कुछ ना जानित। अरे बुढ़ऊ, तोर लाज कर। ई नाते वीडियो बनाए। एन्ने दुनू बहिनिन चोट्टी नहीं, चोट्टी। चोट्टा तू हा दहिजरू के नाती। एका कहे रे चोट्टिन, बुढ़वा के एका कहे है? जे मोबाइल में बा। अरे नदी ए, जाए दे, अपना सब थोड़ी ना है, जे होते होए। दीदी मार डारा बे, का बता देते हैं। देख ला रामलाल, बहुत होई गवा। तू जवन आए बचपना चोरी करत रहा, अबे तक चोरी करत चला, लेकिन अब सुधर जे कहत बाटी, नाही त ना हम चीन्हब ना, तू हमार पड़ोसी है। देखो तो का के एडिट कर लेके आई हन वीडियो, हमें से एक चोट्टिन बनवत है, तो नदी गाड़ू। देख हम कैसे बताई, एन्ने दुन्नो बाहिर रही। ए, हम दोनों मिली पहिले ही आई, हमका बताए ना कि तू हमारे आलू खनत बाटा। हाँ। हमसे पहिले नहीं हमरे ऊपर शंका तो हूँ। अरे, ऐसे बतावत है ना, वो दिन मार बेटवा कहे रहा। हे काकी, हम दोनों बहिनिया अपने आँखी देखे, फरुआ खोद खोद बोरिया में भरत रहेन। अरे हाँ, देखो तो केस पकड़ू ना आया, हम तो दो दिन पकड़ ले है। हम पकड़े ना आए, हम कहे काकी का एक बार बताई दे, चेतावनी दे दे, काकी पकड़ी तो हम खुदे खन के गाड़ देही। उठा जल्दी, तू हमरे दुआरे से भागा, हमरे आँखी से दूर हो, नाहीं तो हम बोझ देब भाई के। हम बोली जाते हैं। हला ला। जा, जा, देखाई जिन परा हमरे दुआरे। देखू काकी, देखू, भलाई के जमाना नाई ना, हम सब आए तोहका बताए बरे, उल्टा चोरी हमरे सब के ऊपर लगाई देता है। ठीक हो बिटिया, अगर अब देखू ना, तुरंत मेरे लगे फोन करू ना। अब की बार देखब ना, हाँ। तो तोहरे लगे फोन ना करब, तोहका आओ चुप्पे से बोलाए, पकड़वाई देब डायरेक्टली। हाँ, हाँ, ठीक हो बिटिया, चल, हाँ, चल। हम सब जाता ही हैं। हाँ, ठीक। अच्छा। एक ही चलती यहाँ लड़ाऊ। क्यों रे?